हे जीजी, अजुनिया नहाए जात हू अब? अभागो बहिनी, तुहा लागत है नहाए जात हई? अरे हमहू छोटको नंदिया जात हई खाना खाए, अबहिन तक कुल खाना नाहीं खाए है रे, मौको नाहीं मिला। अरे जीजी, अरे कोयली का भाई भौजाई आवत हैं, फोन आ है, आधे राही पहुँच गए दादा। अरे सुनी थे बड़ा सामान वामान लावत है हमरे लोग करती। हे ओकर भाईवा बम्बई मा कमात है ना, तब तो भौजी आज फायदा फायदा होई हमरे लोग का। हमारे जीजी, अरे दादा, अरे कोयली बड़ी वैसन ही। अरे जीजी, अबहिन यह कहन कि तोहरे तो भाई भौजाई आवत है, सुनन है फोन आ है, तो यही पर कहत ही जीजी। हाँ हाँ, अरे तोहरे लोग फायदा में रहबू। अरे दादा, कोयली के बात पे ना जाता है। आ जीजी, कैसन आ जा, ऐसन ऐसन बात वकर दादा रहत है। अच्छा जाओ जीजी, जाओ खाओ ना, यह काबू ललका रोक ली। हे जीजी, देखो कोयली से ना कहा है जाओ कि ऐसे ऐसे बात ललका कहत रही तुहा। यह देखो, देखी हो छोटको। अरे दादा, जब तू इतना डरात हो तो का करे कहे लागियो? अरे जीजी, ऐसे कह दिहन कि मने देखो मस्त तोहरे निकरा उकरा ना और का, ना तो जानते हो कौन मेरे ही हो। हाँ तो बहिनी, अगर इतना डरा तो ना कुछ कहा करो हमसे। देखा थी छोटको नंदी, और का कह दिहन जीजी का इतना तो कहा ना दादा। तो जब डराती हो कि बड़की भौजी कह दी है कोयली से, तो का करे बड़की भौजी से कोनो बात कहती हो? सही बात कहती बड़की भौजी। हो दादा, यक्के मेर बुद्धिया दोनों जनी लगायू। जाओ दादा, जाओ खाओ पियो दोनों जनी, हम हो जाते अपन काम धाम देखा। समझियो ना कुल बात तो काओ। जाओ जाओ खाओ, हम जात हई। ये नहु कम्मा ना ही, कहियो कहियो दखिनहिया हो जाएनी। हाँ, मने देखा था भौजी, एक और कहो दिए तू, हाँ, ओकरे बाद कहा थी कहो ना। हाँ दादा, जो इतना डरा कि हम चुंगली चपाटी कर देबे तो का करे हमसे कोनो चीज कहाई। अच्छा चलो दादा, खाए पिया जाए, ना बाजे ओकर भाई भौजाई। हई साड़ी वाड़ी कुल्ला हई घर भरिया करती सब है आपन आपन एक एक ठो ले लिहो। और हई जौन बोला पहियावा वाला बैगवा के का करती लाहियो? उ जौन बोला पहियावा वाला बैगवा ला हई सासु करती। अरे अजिया सासु करती कि कोयली के सासु करती, पछुआहिया करती? अरे अपने कोयली नंदिया के ससुइया करती ला हई सगल की। जाओ भौजी बौरानी रही, हम ही करती लैया होती तो कोनो बगद होई जात। दुई अखिया ही, बुढ़िया अजिया करती कुछ नहीं आए, सगल की सासु करती ला है टराली वाला बैग। तोहरिया घर मा इतना बड़ा फैमिली है, सबका करती ठावे ठाव टराली बैग लाए पइबे का हम? अरे ललका जीजी, गजब दुई अखिया ही, तीन अखिया ही, चार अखिया ही होत हो। कोयली के बस चले तो कुल धैले हो ना मिले। ये बड़की माई, ई भाईवे भौजइये तोका करती नाहीं कुछ ला है रे? चुपाई मारू रे बाबू, जौन मिली लई लेबे, लागत है साड़ी सुड़ी ला है, काहे से कही है, उनका भौजाई के सब बांट लियो के एक ठू। हई घर में गरम समोसा और टमाटर के मीठी चटनी बनाए है, खा लिया जाए दोनों जने, तब बातचीत करा जाए। ठीक है, ठीक है, बा खावा पिया जात है। और बताओ कोयली बहनी, अच्छा रहती हो? हाँ रे भौजी, अच्छा रही था। भौजी रे भैया बम्बई से और कुछ नहीं लाए हम करती। एका बउरहिया कोयली का कैसे समझाइबू हो कि चरौधा चीज जौन ला हई, अब बाँड़े वालते दई दीत, अब सामने देब तो पूरा परिवार देखिहैं कि तो सबका करती लाई। भौजी रे, जान परत है थोड़े थोड़े खुशखबरिया है हमारे कुछ, तो होए वाले करती ना कुछ ला है, जान कुछ ला है अब बली हो। ई बताओ, दूनो जने भाई भौजाई हो हमरे भौजी का, अखिया फुटा है, अन्हर हो, हम्मे नाहीं देख पावत हऊ? हो देखो, दुई अखिया ही, चार अखिया ही, आठ अखिया ही सही आवत है। अपने छोट बहिन का बियाह हमरे ही पर करत हऊ, और हम्मे नाहीं पूछत हऊ कि तुहा करती कुछ लाही कि नाहीं लाही। ई तो सारे कुल घरा भर लेवे लेवे करे हैं खाली हो, दलिद्दर खानदान है। अरे भैया चिरकाहे, अभी कहाँ तहार बियाह गौन हमरे घर मा भाई, जब होई तो तोहरहू मेहरारू करती लाइब, अभी तो अपने बड़की नंदिया के ला हई। हाँ तो एका जान लो, जैसे बड़की नंदिया वैसे छोटकी नंदिया, हमरहू मेहररुआ का उतने बराबर मान्यो। हो ना कहा जौन मने सग्गे दुई नंदी के बियाह ही घर मा करत हियो। ये कोयली, वह तोरे आगे गड्डी गड्डी साड़ी धरा है, एक एक ठौरा अपने पूरे परिवार का पकड़ाओ चली जाए। हम नाहीं देबे केहू का एक एक ठो रोजा पहिनब, वैसा नाहीं केहू एको साड़ी सुड़ी सिया फरा देत हो जब से बियाह कान भैया। हो देखो कितना झूठ बोलत ही तार बहिनिया बाबू। फुरे बड़ी झूठी नहीं, अभी जल्दी प्रधान के यहाँ बियाह रहा, तो इनका हंगा लहंगा ब्लाउज ब्लाउज कुल चिरकहवा सिया के लाइस है। ये चिरकहवा कोयली कहत बा केहू के नाहीं देब रिया, अब का होई? ऐसने पतुआ का चचवा पकड़ के दाब देक चाही, मरी जाए बड़की माई। ललका जीजी, जवन सुंदर सुंदर सड़िया है दादा, और कुल कहती कोयली हम ही पहनब, केहू के नाहीं देब। हाँ, वो मोट दी में कहिया। कैसन बहिन ही हो भैया तोहार? अरे कैसन बहिन ही, जैसन ही तैसन देखो। भैया रे, और कुछ नाहीं ला है? कुल ला है, कुल ला है, अब फुर्सत में बात करी तो तोसे तो चुप रहू। हे भैया, तब भौजी का भी छोड़ जाओ, दुई चार रोज करती हमरे लगे, अपना भले चला जाओ, लेकिन भौजी का भी दुई चार रोज रह दो हमरे घर में, मारे कुल परिवार है भैया, खूब निक लागी। कहाँ भौजी तहार रुकी हम है, अम्मा का दिक्कत होई, और जनते हो बुढ़ियो आजी ही। मुइली नाई ही, मुइली बनाई खवाई, अभी कहाँ हुआ होती भैया? भौजी हमार रुकिहैं तो रुकिहैं, रुक गया रे भौजी। या भैया, अरे कहत ही दुल्हनिया तो रुक जाए दो, दुइ चार रोज के कौन बड़ा होइ जाई, निभा लीहैं कैसो सब वहाँ। भौजी रे, भैया का छोड़ के तोर रुके के मना नाई कहत है का? बोलत नाई है कुछ। रुकी जाबे, हमार तो मना कहत है तोहरे लगे रुके के। तुहे जब से छोड़न तब से जौन मेर हम काटित है हम ही जानित है। ओ देख रे बड़की माई, एतना मोहात ही, का जनी एतना हमरे मेहरारू मोहइहैं कि नाई? का जनी दादा, काहे कोयली का एतना मोहात ही? होई कुछ बड़की माई, जमत रहा होई दोनों जनी। अरे उ तो दुइ चार रोज रुकती तो थाह लगा लिया जात, काहे जमत है एतना नंदी भौजाई। भौजी रे, हऊ चिजिया लाहे, जौन सथवा खावा जात रहा। बूझे लाल बुझक्कड़, औ बूझे ना कोय। बूझ रे भौजी, बूझ। बूझ गएन, बूझ गएन। अच्छा, बूझ बुझौल बाद मा करेव, पहिले एक एक साड़ी पूरे परिवार का दियो। भैया रे, तोसे कै दाईं कही, इनके लोग ना हमार ब्लाउजियो पेटीकोट नाई सियाई देती कि नई नवेली दुल्हन आए बा त नीक नीक पहिना। 10 बाजी रोई था तब जाकर तू कहूँ सियावती हैं। ई तो बाऊ कुल माजरा बाझ जाई ऐसे। जब तू हमरे मुइलू का हिस्सा लावा करबो तो ये कुल धइ लीहैं अकेले। एक्के घर मा जब दुई बहिन का बियाह करत हो। देखत हो भैया, कितना हरामी देवर है। बस चलत तनिक दहिजरू पूत के बियाह अपने मुइली से करवइबे ना करित हम। कहो बाबू, मने ई बताओ, कवन मेर तहार बहिन ही, कैसन पाले रहे हो? अरे कैसन पाला रहा, कहूँ बेकार ही? अब भैया एका समझाओ अपने बहिन का तू, चाहे जौन हुआ, जौन कहे दादा साफ कहा। जब यही घर मा दुई दुई बहिन ब्याहबो, अभी अन्हे ब्याह हो, तो के, अरे दादा रे, खांसी आई जात है। तो के चिरकहवा पर दूसर की बहिनी ब्याहबो, तो जौन लइबो दादा तौन एकइया हमार कुल अकेला हुआ। सही बात है। अरे जो चलत का 100-50 देबो लड़कवन का, तो हमें तो लागत है कि कोयली पतोहिया हथवे से छोर ली हमरे लड़कवन के पैसवा। हाँ देखो भैया, ऐसा है इनके घर का परिवार। पहले सुनाई दी कि मने जाए लागो तो 100-50 लड़कन के हाथे धरो। अरे दुल्हनिया जाते तो नीक नेउर बनौते, भाई भौजाई यहाँ तो दादा अपन लिहे रहो ना, केहू के दे ना क्यों लेत है। हाँ दादा सही बात है। तोहरे लोग का गलती है, जब ला हो तो तिखाड़ देते कौन केकर हो छुट्टी। जाए ले जा सब, हमें कुछ नहीं चाहिए एमे से। हाँ भैया रे भौजी रे, जोहलिक नाई बोली थे तोहलिक, इनके लोग हम फुहरी उहरी कुल कहाला। कैसी दाव पा है, आज और हना देती हैं देखो। तो भाई सही बात है, काहे सब फुहर कहत हो हमरे बहिन का? अरे भैया, है जौन बुढ़िया ही, ई कहाई कि क्रीम लगा लगा गोरहर होती कोइला। ये का ना जानत ही बुढ़िया कि करिया मनई सूरज के जुआत, उज्जर मनई गो कछुआत। जा दादा, गजब ही भैया तार बहिन हो, माने क परी। एक तो आजकल का बड़की मैया खोई गा हमरे फेवर मा नाई ही। ए, आई के दिमाग मा काहे नाई फेवर मा ही। अब भैया सड़िया जो तो कह दी कि सब ले लो के ठोप देखो। खा लो बाऊ, खा लो, पी लो हो, हमरे दुआरे पा हो, हमार फरज है पूछे का, बिटिया वाली ठाड़ी बा। ठीक है, ठीक है, हम खाए पी ली था। और ये बहिनी कोयली, दइ दे वही में से एक एक ठौरा सबका गिफ्ट के तौर पर। हम तो का करती फिन बम्बई जाब तो आन देबे नीक नीक। तो भैया तोहरे कहे के नाते हम दइ दिया था। अरे भैया, बुद्धिया बिचरवा बहुत नीक है कोयली पतोहिया का। खाली मनक ऊपर से ऐसे बोल दियल करत ही, अंदरवा से बड़े सहज दिल के ही। यह देखा, हम जानत रहन, जब देवे के ना लेन तब नीक है। हाँ, हम्मे तो हर घड़ी बोला करत ही भैया, बकिल तो बदिया मा बुआ बुआ लगाए रहत ही। बोले परिवार वे गिरगिटान घतरंग बदला ना ससुररिया खमरे। पी लिहा जा आप लोग पनिया, हमरे लोग चली था बा और कुछ नीक नियर बना के लाई था। बहिनी पहुना नाय देखात है रे। कहानी कहाँ हर घड़ी घुमाला रे भैया। अब फोन लगाई के बताई कि हमार भैया भौजी यहाँ कहाँ हो आओ। बैठे बैठे का ताकती हो सब है, केउ खड़ी हो, केउ बैठी हो। चल के प्याज सियाज काट के पकौड़ी सकौड़ी बनाए डारो, ना तो बात हुआ है कि खाली लेवे जानती हो सब। अरे दादा चलत है सब 2 मिनट का बैठ गवा गा, ना तो बात हुआ यहाँ है तो ऐसा ना ठिकाता अकेला छोड़ दियो। बड़की माई ताड़ा करे चुप्पे चुप्पे देख, कोनो चरौधा चीज तो नाई सार देवे पावत है भाऊजी का। हाँ रे बाऊ सही कहे। जानत है बड़की माई, जतो सार चरौधा कोनो चीज देत होइहैं तो बाद मा लड़ब। हाँ, हाँ, लड़ी बाऊ, लड़ी, लड़ी। या कोयली पतोहिया, ले चल अपने भौजी का साड़ी वाड़ी बदल ले, दूसर पहिन ले तनी खल्लुक। हाँ, सड़िया बदलबे है, हमरो ससिया फूलत है हमार। चलो भौजी, हमरा ई कोठरी मा चलो। पी लो पनिया, पी लो, पी लो, तब चलो सब है।